कहो मैडम जी। हाँ, बोला। ई बतावा तू, जिद कई के हमसे तू बम्बई से घरे चलत हऊ, और वहाँ पार्सल मंगाए मंगाए खात रहू, यहीं चलबू बनाए खाए लेबू तू? तो टेंशन मत ला, तनको टेंशन मत ला, कुल ठीक हो जाए, चला। अच्छा, बनाए खाए लेबू और हमरे भैया एक बनाए सबके खाना दे लेबू? बगैर खियाए इतना तो नहीं निकरिए, चाहे पार्सल अरे हमार माना निकली बाटे, उनका लोग के। उनहू लोग के ना एक महीना में निकाल देत, कहत करा। चला, अच्छा ठीक बा ना, देखाए हो तो समझ में आए। मानत रहो, और माई जवन कहे ओके सुनू। कुल सुनब, एको शिकायत न मिली तोहे, चला। चला अच्छा। कहो अच्छा ई बतावा, तू जींस फिंस पहिरत हू, उहाँ साड़ी लपेटे को तू साड़ी लपेट लेबू? तू चलत है कि ही बकवास करबा? ई बकवास वाली बात ना, थोड़के दूरी घर रही तब हम तोसे पूछत है। कुल होई जाए, चला। हम्मे त ना लागत तो हो कि खाली ढकोसला बतियाओ तो कुछ कई तू पाइबू ओइबू ना होए। ठीक बाटे, ना कह पाइब ना, चला देखी, उ तो देखा जाए। जौने हिसाब से तोहार जांगर बने, हमें ना लागत है कि तू काम धंधा कई कोई निपट जाबू। तू टेंशन मत ला, कहा थी चला घरा। चला, देखत है ना, आवा। हमरे जींस पे कमेंट करत है, हमरे कपड़ा पे कमेंट करत, हम चाहे जैसे पहनी ओढ़ी, घर है तो का पहनब ना? चला ठीक बा, चला। अच्छा, ई बतावा। हाँ, बोला। वही तो जाए के धीरे धीरे कोने में चाट, चाउमीन, बर्गर, नाश्ता पीस मार लेत रहू कुल, वही कुल ना मिले। ना मिली तब तू टेंशन का लेत, हम घरे बनाए लेब, चला। और जींस उन्स जौन तू पहिरत हू ना, वो पहिरे के बिल्कुल ना मिले, लगातार सड़िए पहिरे के मिले। हे भगवान, चला घरे चला पहिले। चली घरे? हाँ। हम इतना लागत तू रह ले, चलते लौट चलते फिर बम्बई चलित। नाही, हम इतना जिद कथा विदा करे घरे में। चला अपने माई से मिलावा, बहिन, यहीं से लौट चलबा। चल। माई से मिलाई? हाँ, माई से चला मिलावा, देखे भैया ना। से मिलावा। माई के लगे तू कैसे रहत हो? रह लेब हम। चला। बार ऐसन कटाए हो ना, हैप्पी कट जवनी ना, इहाँ कुल चले ना, एकदम सिंपल में साधारण बनाए के रहे के पड़े। चला, हम कुल बना लेब। कहबा टकली हुई अब, चला। चला। अरे, हाउ हमार बेटउआ आवत का? कौने के लियाए संघा? हम एतना मने कहे रहे, लागत शादी कइके लइके आवत। कहे रहे है, कोई शादी कइ लिहे त आए जिन लइके। लेकिन नाय मानन, लइके आवे, हम रहै देबै न करब, आवे। माई के चलू, तुरंते गोड़ धइ लहू। हाँ, ठीक बा। चला। माई, तोर पतोह लिया ए, खबरदार से, हमार गोड़ जिन धरा। मम्मी, रखे दे तू ना। ना, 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 गोड़ जिन धरा। अरे माई, का? काहे इतना गुस्सात है रे? जब हम सदिया करत रहे तोके बलाए, हट माई आई जो, न अपने आई और न भाईवन का आवे दी, इतना काहे नफरत करत है? हमसे बोल मत। हम जब कहे रहे सहराती लड़की से हम शादी न करब, त न करब। तई अपने मर्जी से कहे है, ते आपन लइके वहीं रहा होते, त का लइके चला आए? अरे हमें पसंद ना बा, तू हमसे मम्मी जिन कहा, हाथ जोड़त है। अरे, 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 अरे। हमार बात सुना, शहर के लड़की है, त हमरे हाथ ना बा, गोड़ ना, पाँव, कवन दिक्कत हो? सुन, हम बतावत, शहर के भले हो, लेकिन आपन जात बिरादर हो। हमें ना पसंद हो, त हम न रहै देब। तू अपने मर्जी से कहे है, लइके अपन यहाँ से रवाना। हम घरे में न रहै देब। ऐसा जिन कहो। हम न रहै देब। लड़की है त कवन दिक्कत है मम्मी? जबरदस्ती आए के यहाँ सट के बैठ गए, पता न के था। का भइल अम्मा? देखा ही है। देखा। कब आए? कब आए? अब आइए के लिए का थे बाबूजी बम्बई से? भाई के लिए के आया है? गोदनवा सुतरे है। नमस्ते दीदी। तोहार अथुआ हो देवरान। अरे हमरे राम हो राम, कहो तोके हमके देख के ना तनको समझ में आला कि हमर भौजी कैसन पहिरे ले, कैसे रहे ले? अरे त का जींस पहिरे बाटे, सड़िया पहिले, टेंशन जिन ले, शहर खो थोड़ा ना। बिगाड़ ओसले। अबे हम जींस पहिन के टहरब, का कहबा? तोहार मन का है भौजी, तू पहिले कौनो दिक्कत ना हो, लेकिन हमके साड़ी पहिराए दियो। अरे इज्जत लेत है तै रे, नाक कटाई ले है। हमरे गांव देश में सब साड़ी पे मुंह तोप के आवत बा, ये आइन जींस देखावत क्या मुंह उघारत के। कौनो दिक्कत ना माई, शहर में यार कुल आम बात हो। चुप रहो। सबसे नजर लड़ावत की चली आवत, ई पतोहिन को फरमान हो। अरे तोहार टिकट निकाला रहा, काहे ना आऊ? हम न आई, हमें ना पसंद रहा, त तू हमसे बात मत करा। हमार तू ना कुछ है, हम तोहार ना कुछ है, हमें छुआ मत, हमें जा। अम्मा हो, इन लोग के आशीर्वाद मत दा, यही लागे, यही गोड़े हाथ से चुम मार के चला जा जहाँ से आनता। जा उठ के जा, भगा, हटा। निकरा। नाहीं माई, हम कतौ जाब ओब ना, हम ही एक रूम में रहब। तोहार यहाँ एंट्री ना बा, निकरा। कैसे निकरी? अरे आशीर्वादवा दे दे हे मम्मी, दे दे हो। हमरे मर्जी से थोड़ा, हम तोहे देख के थोड़ा लियाई है। अरे तोहे बुलावा रहा बियाह, हम काहे ना माई, तो कुछ जब पसंद हो चाहे ना, लेकिन एक रूम में हम रहब। करे ए माई। का? किसे तो आ गया रे? का भैया? जो निकर, निकर, निकर। शादी कर लेके आए। देख ला। हट। देख ला हो, अबे हम जींस पहन के टहरब ना तो लेके फटका मने करे रहे ना तो अपने मर्जी से बियाह करत है वो शहर में। बताए रहे ना। अरे, अपने मर्जी से करत रहे, लेकिन जब तोहरे लोग फोन करे, नेवता हकारी कुल हर एक चीज दे, जब तू लोग ना आया तो का करी? मतलब हमने नेवता हकारी देत हन, माई दे। हमने आई बेगाना, हाँ। हमने अपने मतलब मर्जी, कहे चुप, तोहरे चुप, लोग के। चुप। हम अपने मर्जी से बियाह करित, तब तोके बोलाइत, तब लिया के चलित, तोके बियाह कराई। तई कैसन तोरे मर्जी से हम आई रे? कैसन तोरे मने ना, जैसे आए ऐसे निकर जा। नहीं भैया, ऐसा न होए, बम्बई से आ चुका है, अब हम भाड़े के रूम में रही, दिक्कत होए। पहले हमें ई बात बताओ, जैसे हमार मेहरारू रहत, ऐसे तोर मेहरारू रह ले? बिल्कुल रह ले, कौनो दिक्कत ना हो। रह ले? रह ले। रह लेबू? हाँ, जींस रह ले। पहनले हैं, चूड़ी कर बैठी हैं, टाइट हो रहा है, नहीं बैठ पाई। अरे ना होए दीदी, तू टेंशन मत लो। देखा तो, 150-150 तक लिपस्टिक लगवाए हैं। कुल कइले। 10 रुपया का हरियर की हुआ तनकी हाँ। लगाइला गुलाबी रंग का उगइले, वो 10 रुपया का लगाई थे। वो 10 रुपया नहीं लगाई ले। हाँ, अच्छा ई बताओ, का? यहाँ लेटरिन फैटरिन तो ना बा? तो जैसे हमन लोग जाए, वैसे वो चली जाए। खेता में, अच्छा। खेता में लोटा लेके जाए। हाँ, हाँ। हाँ, एकदम चल देखाए, हम मत माई कुछ लागत ना भी हैंडल कइ ले यहाँ। अरे मम्मी रह लेबे, फिर हमरे तो यही आग लाग बा, कैसे अपने मन से बियाह कइले, हम मर गए रहे का? सुनी थे परदेसवा में स्विमिंग पूल रहेला, यहाँ देखी पोखरा तो कूद जाई। स्विमिंग पूल ना भाभी, स्विमिंग पूल। वाह, स्विमिंग पूल। वह समझत, चूल्ही पे खाना बनाए ले ही। कुल कइ ले। कइ ले, दिखा देबे कर, अर्गर बर्गर पिज्जा मार के आए भैया, सूखी रोटी नून मिले। नाही, कौनो दिक्कत खा नहीं, ले, खा ले, खा ले। खा लेबू? यार देखा कवन झोटा राखे आइन, देखा। यहाँ तो हमरे देखा कैसे रहत है। चूरा जैसे वो बांध के। वैसे रह ले, अरे का रह ले रे, हमसे जिन ज्यादा कवा, सीधा मनई ना लिया के चला जाओ, अबे तक ना गरमात रहे। भैया, हम ना लिया के जाओ, लेकिन हमें गरमा और माजिन। चल रे। ए, ओरे जाओ। अगर ई ना कर पाइए ना, 9:30 से काम तू करबा। हाँ, ठीक, ठीक। हाँ, सही बताई, सही। पोतबा। ठीक हाँ। बा, ई काम ना कर पाए, कुल काम हम करब। और कमाई की? तू एकर कमाओ करबा, कमाई के? हम कमाब। करे हे माई। का बेटवा? वहाँ मुंबई में तो संडे संडे मार्केट घूमत रही, नहीं कहाँ घूमी? सही ना घूमा मम्मी, ना घूमा। अरे दिखाए नहीं ही, नहीं धैक धुने जब, तब बताई सरऊ के। नहीं भैया, हमें धुने उने ना, उ जब कहत बात रह ले। नहीं। चुप रहता। हे अम्मा, हाँ? ई तो बाजारू सब्जी खात रही, पनीर, मशरूम और के हरियर हरियर गोभी होले परदेसिया, उ खात रही। हमन के खेते में तो हरियर बथुआ बा, भिंडी बा, खइहैं। सही कहत खा ले मम्मी, तू ना टेंशन खाई तो मुँह खून ही ना आई। नहीं भैया, खाई ही, खाई ही। ए माई, हम फालतू का कह दे रहे, सीधा हटाओ, इन्हें निकाल, हट। सही कहत, उड़ो, उड़ो। भाग, चल निकल। चला, चला, एक रूम ले ले, रहिए आराम। ए, ए! मनई ना निकल जा, यहाँ ना रह। नहीं भैया, हम घरे में ना जाए दे। घरे में हमने बाहर चला। No entry. काहे ना एंट्री? काहे नो एंट्री? नहीं, शहर के रहने वाली लड़की नहीं मुझे चाहिए। मम्मी, हमें। बतावा, इनका इतनो सहूर ना भले कि चला। जबरदस्ती जिन कर कहा था ई। भैया वो छुए ना चाहते। चल बाहरे, मोड़ मसक दे। ए, ताऊ चल बाहरे। ए, ताऊ, चल निकल। चल, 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 चल निकल। चल, चल, चल बाहरे भाग। तू अधिकारू समझला ना अपने आप। जब मर्जी आपन लगाया है, खून ही नहीं आई। चल, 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 एक खरू कैसे परमिशन लेबा? चल, निकल, निकल। निकल, चल, निकल, निकल। हम ना छोड़ के जाबे, हम ना छोड़। ओ, ई तो देखत है, हमारी लटक गई बे। देखो, अभी तक बहुत सही से बात कर रही हूँ, ज्यादा दिमाग खराब करो। आहा। तोहके का सिखा देले का? बाप रे बाप। अरे माँ। चल, छोड़, छोड़, छोड़। अरे अम्मा हो, खाए खाए के परदेसिया काना मोटाए गइल बा, दाब देला संपत्ति लो गए हो अम्मा, हमार करे यहाँ सो जाए ना होता। चला हो मैडम जी, जब माई हमन लोग घरे से निकाल दियस, घरे में हला बुची त ना हो, चला ही पहाड़ी बैठ के हमन लोग बितावा जाए। आवा। सही कहत है, अपने मुड़वा पिरात बा, हम तो सोचे पानी ओनी मिली, पनियो ना मिला। बैठा ही, का करबू? अरे राम रे। बहुत नींद आवत बा हो मलकिन। नींद तो हमरो आवत, बहुत नींद बहुत। थकी। चला सोई जावा जाए। सोई जा, सोई जा। The next day. अरे राम हो राम, आज इतना लेट होई कि सोई के उठे। अरे बाप रे बाप, दिन निकरे वाला बा। अरे, अरे हे देखा, इन्हने घर में ना जाए देम तो कहे कतौ चला जाई ही। दोनों मिलिया इतना तपस्या उठावत हन, घरे में रहाई भी ना हो। ए, उठ, उठ, उठ। का माई? तोहने गया ना कतौ, हम तो कहीं कतौ चला जाबा, बस बाटी के बा। कहाँ माई जाई, माई बताओ। इतना तपस्या तोहन घरे में रहाई भी ना उठाई रहा है। ठीक है, तोहने चल के घरे में एक कोठरी में रहा दुनू मिला, लेकिन केहू परिवार से हमरे बोले के ना आए तोहन के। चल ठीक माई। हाँ। राहत खाली जा, इन्हीं के साथे तोहे रहइ के बा। हम ठीक माई। लेकिन हमसे, हमरे पूरे परिवार से तोहन के बोले के ना हो। ठीक, ठीक माई। हाँ, जा, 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 जा। जा, अपने मर्जी से, जैसे बियाह केन, वैसे तू दुनों जने रहा अपने मर्जी से। का बताई, हमरा ई लड़किया हैं, माया लागत बा, कहत हई कहाँ जइहीं, रात भर तपस्या उठाई के इन्हन चौतरा पर हैं राम के कोप। हो, हो, कैसे हम बर्दाश्त कर पाई महतारी है। आवा मलकिन, इतना बढ़िया रूम मिला बा हमें लोग के, यहीं में आराम से हमन लोग रहा जाए, सोवा बैठा जाए अच्छे से, कौनो दिक्कत ना, बैठे आराम से। घरे में तो एंट्री मिली, अब रहे भी तो मम्मी हमार कहि दिहिन। अब जैसे जैसे उन कहिहें वैसे वैसे करब, और उनकरे दिल में अपने प्रति जगह बनाए के रहब। जौन जौन काम उन सोचे नहीं, उहो उहो करब। मेहनत कइ के कैसो भी अपन घर बसाइब अभी। The next day. हे मम्मी। मम्मी, हमें जिन कहो। मम्मी, साड़ी पहिने ही, देखा कैसन लागत है, और द गोड़वा ना रंग न लगाए दे। नाही, तू रहत हमें रंग न लगावे के। साड़ी पहिन लू त का गाँव वाली होइ गया का? शहर वाली है, शहरई वाली रहबू, गाँव वाली थोड़ा होइ जाबू। भेसा बनाई लू, जा हट के, हला अपन रंग न फंगना लेके जा। लेके आई हैं हमें यहाँ रंग न लगावे। हे मम्मी, ऐसे फेंका मत, दा लगाए दे। हट जाओ। दा लगा दे। हमार, हमें छू जिन, हमसे जिद जिन केहो। तोहार मारी बैठे न पाइब ना, ला हट जात है। जा। हे मम्मी, लगवाए ला। आज भले मत हमें एक्सेप्ट करा, लेकिन एक दिन ना हम तोरे दिल में जगह बनाई छोड़ब। तू लास्ट में हमें अपन पतोह मानी लेबू। चफनू एके कुकुर पाले हैं, रोज पहुँचा रहला मोरे दुआरे, सारा बालू छिटनावत है, हाँ? गोड़े गोड़े मार। अरे हे दुल्हनिया। का अम्मा? सुन, आज ना आई हैं उहाँ से भेष बनाए हैं, साड़ी पहिरे हैं, सोचत हैं परदेसिया जवन आई है? हाँ। अरे माई हो, साड़ी पहिने बा? तब जौन छोटका ना लियाइ के आई बा। हाँ। उहै, आज साड़ी पहिरे हैं, ये सोचत हैं। अम्मा, साड़िया पहिनो तो बड़ा नीक लागत होई हो। चुप रह तू, सोचत है नहीं सब में मिल ढल जाब, इनके सब में मिल जाब, कभो मिलू जिन ओसे। अरे अम्मा, ओसे मिलब ना, बाकी के बतिया कहत ही गोर गार बा, नीक लागत होई ओकर ऊपर साड़िया ना। अच्छा मारा, निक होई चाहे जिन निक होई। ठीक, अम्मा ना मिलब ओसे उलब। बोलौनी जिन केहू कत्तई। एकदम ना अम्मा, एकदम ना। हाँ, हाँ। जैसे अपने रहे रहे वैसे रहे दहु। ठीक बा अम्मा। साड़ी पहिर देखावत। सारा कुकुर छिटनावत बा, आ जाई बेड़ौका बेड़ौका मारब टेंगरी टूट के छटक जाई। हाँ, ए चफनू दादा, आपन कुकुर बिलार ओरे सहले रहा। अरे राम रे, आज नींद बढ़िया से पूरा भय, काल सुती रहे होंगे पूरो ना भय। अबहिन लागत के सोए के उठा ना बाटे। मम्मी हमार उनहु लोग सोई हैं, उठाई झाड़ू मार दे, पूरे सपासट होइ जाए, साफ होइ जाए घर दुआर, ताकि हमार मम्मी खुश होइ जाए। झाड़ू तो मिलिए, पका दे झाड़ू पोछा मार के। अरे राम रे, धीरे धीरे मारी ताकि केहू के आवाज आवाज जाए ना भैया। मम्मी हमार इतनी बिगड़ैल हैं, बिगड़ जइहें फिर वो हमें। दकी करही चप्पल उप्पल रख दिए हैं। झाड़ू मार दे, जल्दी से जाई, देखी बर्तन वर्तन होए, माज ओज के धीरे से चली आई अपने रूम में, पता ही ना पावे हम लोग। चली जल्दी जल्दी बर्तन माज ले, केहू देखात नाई बा। अरे राम रे राम, जल्दी से पानी भर के धोए दे, नहीं तो उठी आएंगे मम्मी हमार ना, बिगड़ गई हैं एकदम हमरे ऊपर। इतना मोट मोट भरदेली बाटे, बड़ा आवाज करत बाटे, केहू जान जाए ना, का बताई। सोई रहे ना लोग, हम कुल काम ऐसे कहीं ना, पतो न पाई। बस स्टॉप कर दो, वहीं से धोवत रहे। बड़ी जल्दी मजा आई है भाई, थोड़े बर्तन और रहा। चल ले चली फटाक से रख दे और देखी कुछ करे और एक बार। अरे राम रे राम। चली जल्दी से रख दे दीदी के और मम्मी के उठे से पहिले रख के चली उनकरे लगे तो। अरे बापा रे, आज कितनी जल्दी दुल्हनिया झाड़ू मार देस, बड़ा निक झाड़ू मारे बा। चली पूछ, अरे कितना निक बर्तनवा माजे बा, आज कितने सबेरे माज देहेस हो बर्तन उर्तन। रोज ते इतना देर में माजत धोवत रही, कितना सुंदर बर्तन माजे बा। आज बहुत मनसाई गई रही दुल्हनिया, चली पूछी। कहो हे दुलहिन। का अम्मा? आज कितनी जल्दी तू उठी रहू हो, कितना निक झाड़ू मार दू, कितना निक बर्तन माज दू, हम तो बड़ी खुश हई तोहे देख के। हे अम्मा, हम तो अब्बे उठ के आवत ही, माई का फोन आ गल, कहली तनी बतिया लेई। हम सोची कि तू बटोरे झारे हऊ, तू बर्तन माजे हऊ, हम ना माजे हई। अरे मोरे बापा रे बापा, एकरे माने उहै मलिछिनिया झाड़ू मारेस, बर्तन माजेस। हे अम्मा। केथा लाए मारे बाटै, चलित ओसे मिलित पहिले। हे अम्मा, हमार बर्तन काहे छुए? मिली त पिचकाए दहू कि ना निक करे बा, बाकी निक करे बा, हमसे तोसे निक मारे बा झड़ुआ। का करे उ हमार घर, हमरे मारत बा, डोलत बा, छुअत छिरकत बा हमार कुल। जा, जा। जब ओके हम मने केहे हई, कवन जरूरी बा उही लाई लूसी छुआ छिरका लगावे के? वो त हमहू कहत हई अम्मा, कवन जरूरी रहा, हम उठती 8 बजे ले तो बटोरती, मजती, धोती। मनसान रही ना, सबेरवा झाड़ू मारे। चलत हई भाई, उनसे मिलत हई ना मलिछिन। हाँ, जा अम्मा, मिला, जा। अम्मा गइनी ओसे पूछे, चले थी देखी, काउ पूछत ही, हमहू पूछी, काहे बटोरलस मजलस बर्तन, हाँ? करे हे मलिछिनिया। का बे मम्मी? के कह रहा तोके झाड़ू मारे के? के कह रहा तू हमार बर्तन छुए के? ई बतावा, तू झाड़ू माजत हऊ, मारत हऊ, बर्तन माजत हऊ, काहे छुऊ छिरकू हमार बर्तन बर्तन? काहे के हमरे घर में छुआ छिरका लगावत हऊ तू? अरे हे अम्मा, सोचत है ना झाड़ू बटोर के, माज के, कुल कह के निक्की बन जा, गाँव वाली बन जा। हमें निक्की उक्की ना बने के बा, हम देखे तू लोग सोई रहो लेट तक, हमार आँख खुला, हम कह दिए हैं। हमरे निगाह में जब तू गिर गऊ तो काम धंधा कई निक न बनबू। हमार छुआ छिरका जिन, हम इतने कहा तोहसे, समझो? बिना नहाए तू कुल काम कइ देलू, हाँ? हमें ना पता रहत हम का करी, हम कहाँ कुछ और करे, खाना ना बनाए, खाली बटोरे बर्तन धोए है। ना बनाओ तो बनैबो मत करो। आज से ना जिन हमार बर्तन छू, जिन हमरे घर में चारों ओर छुआ छिरका लगाओ। हाँ, कुछ ना करे के तोहे। हाँ, हम हट के जात हई, ना हम ये झोटा उपार के इसे घमक दिए। अरे अम्मा। इसे बल भर मार। जाए दा। बल भर मार। लग जाए ओकरे तो। हाँ? अबे जौन बचा रहा बचे ना, तो समझावत समझावत उबिया जात है। अरे घाव लग जाए के हरो तो हूँ पगला आएगा। बतावा, हम इतना काम करे, इतना अच्छा से, तब हमें मारत है, मार ला एक दिन पछताबू। अरे माई रे माई, जा मम्मी, ना सोचे रहे तनी बड़ी तू कसाई निकलबू, ऐसन मरा। का भो? कुछ ना है। कैसन कहरत हऊ? अरे उ ना चौकिया पर से गिर गया है, नींद लाग रहा। अम्मी कुछ तो ना कहेस ना? नाही, मम्मी बहुत अच्छी है, उन्होंने का कही है, बहुत निक है। जा बचाई बचाई के रहा करा, बचाई के काम धंधा करा करा, जुग जमाना जानत हऊ ना, तनिको हर हर हो जाए, हड्डी सड्डी टूट जाए। हाँ, ठीक बाटे। जा थी आयोडेक्स ले आई, चाहे ओमनी जेल मल लू। ठीक बा, ठीक बा, जा लेते आओ तनी। ठीक बा, जात है। हम तो सोचे रहे कि हमने ऐसे बोलल बतियावल ना जाई, त ई झंख मरा के अपने चली जाई, पर ई जात नाई बा, ई तो टिक गइल बा। ऊपर से काम धंधा सारा कइन आवत बा, लागत अब जाई ओई नाई, यहीं टिक के रही। कल के लड़का बच्चा हो जइहें त हिस्सा लेही, आधा हिस्सा ले लेही। हम तो सोचे रहे कि सारा हिस्सा हमहीं ले भी चली जाई, त बाकी जाता ही ना बा। अब तो लड़का बच्चा होबइ करिहैं, बटाई लेही आधा आधा। अब हम कुछ करब ओरब ना, ना खाना बनाएब, ना गोबर उठाएब, कुछ ना करब। बूढ़ा खिसिया के करिहैं तो खुदे ओके जबरदस्ती भगाई दिहैं। हाँ, चल अब कुछ ना, हाथ एक खेल ना लगाइब कामे में। बाप रे बाप, आज हमार मूड़ो पिरात ह, मन ना कहत कुछ करे के, और एके देख के तौरो ना मन कहत बा। करे हे दुल्हनिया, ए, का हौ? कैसन मुँह काढ़ के बैठी है? खाना वाना ना बने का? नाही, हम ना खाना बनाइब। ई बात का हौ? ई बात का है? बतावा, उ घरे में है, आ हम खाना बनाई? हम ना बनाई। जब तक ओके निकलबू ना, तब तक हम कोनो काम ना करब। तू जानत हऊ ना कि ओकर छुआ छिरका हमें ना खाए के बा, ओके घरे में ना रहाई के बा, डोलई हिलई के, त का करे तई ओके भी ना रिसियान है। ई बतावा, जब ओकर छुआ छिरका ना खाए के बा, तो ओके मार के भगा दे तू काहे ना घरा में से? का कर रखे हऊ? सेवत हऊ, रखे रहा। अरे बा, अपने के बा, हम तू बाटी आपन करब खाब, उ का बा चाहे खाए चाहे न खाए, करे चाहे न करे, हमसे तोहसे का लेवे के बा? हम कुछ ना जानित, जब तक उ निकली ना घरे में से, तब तक हम एक काम ना छू सकी, जान ला। तू निकाल लेबू घरे में से, जा निकारा। तोहार घर दुआर तू निकाली ना पाओ तो मैं का निकाल पाइबो? जा निकाला। चल ठीक बा, बा घरे में त हम निकाल ना पाइब। उहउ लेके आए बेटवा हउ ना, ओकर जैसे पसंद कहे वैसे ही रहे। हाँ, जा बना के खियावा। तै ना बनैबी त हम जात हई बना के खाइ लेब, तै बैठी रहो, बोल जिन। हाँ, ना बनाइब हम, जा। जौन करते बनी कइ लिहा। ओके निकालत हई ना, बस हमसे खाना बनवावत हई, बुढ़ना हंस ले। अरे, कैसन कुल खाना बनाए उनाए के रखा बा। अरे बाप रे, इहउ भरा बा, इहउ कुल बनाई, कब बनाई दिहे साई कवन। ए सुन, इहाँ भाई रे, ए इहाँ आओ, इहाँ, इहाँ। खाना बनवात हईन, इन्हें दके कहे रहा खाना बनवाई के। गोड़नौ के छुआ छिरका झूठा ही लगाए बाटे नहीं में। के खाना बनाए से? का मम्मी, हम ही बनाए हैं। के कहे तोके खाना बनवाई के? अरे मम्मी, हम सोचा हमार मम्मी भूखी हईन, हमार परानी भूखा, हम भूखा, दीदी भूखी, हम सोचा हम ही बनाए दे, सब जने खाए लग जा। ना, ई खाना तोहार हमें पसंद ना है, मगरमच्छ के आंसू हमें जिन देखावा, तुरंत उठावा खाना, ले जाए हौदी में नावा। हे केहू खाए होए ना। काहे करत हो? इतने मेहनत से बनाए, खाए ला। ना, ना, तोहार खाना हमें सबके ना मंजूर बा। तू उठावा ले जा हौदी में ना, दास से छू जिन कुछ। अम्मा, आज खाए ला, ओकरे बाद हम बनाइब ना, मोर अम्मा। नहीं, नहीं, तू हमें जिन छुआ, तोहार खाना बनवा हम ना खाब। अम्मा, खाए ला। मगरमच्छ के आंसू हमें मत देखावा, समझो? उठा के ले जा हौदी में नावा। इतने मेहनत से खाना बनाए हैं। जान ला, आज से ऐसन काम ना करबू। बिना जाने समझे तुरंत हमार आई के खाना छुए छिड़क के बनाई के निक्की बनत हईन। इनके निक्की बनाए हम बनाई देबै। ले हले, तैने ले जाबी त हम ही ले जाके फेंकी आई। ला खाए ला, हमें खूब आशीर्वाद दू, हमार सास हमें मंदिर नाई खत्म होई, तोरे माई के नाई दिए। हे गौ माता, इतना तोहे खियाए, तनी आशीर्वाद दे, घर दुआर हमरो बस जाए। हेलो। हेलो बहिनिया। हाँ भैया। अरे, सब भुलाई गई का रे? अरे भैया, सही बतावा, का भुलाए गए हम? अरे, पोखरवा पे जवन मेलवा लागत रहा न, हाँ। एम्मा एगोती सर्कस उर्कस कुल आवत, बहुत रंग मंच साथ बड़ा भारू मेला लागत है। सही में भैया? हाँ, त अइबे न का? अरे भैया, जब बताए देला कि सर्कस लगत है, त काहे ना आइब? हाँ, त अपने घरे वालन का एडजस्टमेंट कई के बढ़िया से सलटाए के मामला तय चली आओ। अरे भैया, उ कुल हम देख लेब, बाकी आइब जरूर मेला देखे। हाँ, अब विपत उपत उपत होई जी नाई। नाही कौनो विपत पड़ा बा, कुल ठीक ठाक बा। चल ठीक है, ई विदा में फोन करे रख। ठीक है, रखा, आवत है हम। ठीक, ठीक। चलत ही तैयारी करे, अब मेला जे देखे जाए बदे नैहरे, तनी नैहरो घूम ले, अपने सखी सहेलिन से मिल ले और मेलवो देख ले। चली फटफट तैयार होई। अरे माई रे, पता न का होई पेटवा में रे। हाय, अरे हे दुल्हनिया, दुल्हनिया रे। हाय, हाय, ए बड़की दुल्हनिया। का भयल बूढ़ा? अरे कहाँ बाकस ओकस लिख डिस्की है रे? हे अम्मा, हमरे नैहरे ना पोखरा पे मेला लाग बा, जाथी देखै। पहले हमार दुख सुन, मेला देखी बाद में। सुन हम का कहत हई। चुप रह तू बूढ़ा, बहुत दिन के बाद मेला लागल, ऊपर से सर्कस लाग बा, जाती देखै। अरे मोरे बापा, हम मरी जात हई, हर ना सुनत बा जात मेला। अरे राम, देखत हई पेट पिरात बा, हाय हाय हम केहे हई रात भर। नून पानी गरमा के पी ला, आराम हो जाई तोहके। का चिल्लात हऊ? चला पहले दवाई देवा, अटैची करा अंदर। जा जिन कतौ जाए के नाई बे। अरे माई हो। नहीं, हमके जाए दा, बहुत दिन के बाद लाग बा। हम छोट के रहे तबे सर्कस वाला मेला लाग रहा। अब तक जो नून पानी अच्छा गरमाए के लेके आओ, चल दवाई हमें देवा। ए बूढ़ा, जाके अपन पी ला, हमके जाए दा। हो बस खड़ी बा, अब चल जा। अरे बहिनी, अटैचिया पेटिया बहन छोड़ के फेंक दे माई, हमार पेट पिरियात देखत हऊ। अरे बुढ़िया त चिल्ला तू कहू त दवाई ववाई मंगा के अपने बेटवा से खाई लू, पर हमका जाए दा, जानू कि ना हम जात हई मेला देखे। राम। मरा जरा ही। जात ही हम मेला देखे। जाए जिन जो। जाबै बूढ़ा, जाबै ही, मरा। जिन जो, जे आखिर दवाइये ले चल देवाए दे। अरे राम, नाय मानत रे, नाय मानत बा, चली जात बा। हम मरत है यहाँ घरे में कलझत है, एका मेला निक लागत। अरे पतोह है, पतोही के नाव कलंक है। बतावा, हमार ऐसन दशा खराब बा, हमें छोड़ के भागी जात मेला देखे। गजब करे समात मेला देखा। हो देखा, अब का करी हम? अरे राम हो। चिल्ला बूढ़ा, चिल्ला, चिल्ला, मर जा तू, हम आइब, आइब ना। जब तक ओके ना निकलबू घरे में से ना, तब तक हम नहीं आइब। जात है मेला देखा, वहीं रहा भैया के लगे अपने। हाँ, मर जा, चिल्लाओ बुढ़िया, नून पानी गरमा के पी के मर जो, जाओ, मर जो, हम जात है। हाय। मम्मी, हाँ। ए मम्मी। का? का होइए तोहरे? अरे बहिनी, पेट पिरात, बुखार आइ गया। चला उठा, हम तोहन दवाई देवा दे, चला उठा। अरे बहिनी, तू का हमें दवाई देवाइबू? जब से आऊ तब से तोहे हम कुछ समझबे नहीं किहे, तोहार इतना अपमान किहे, इतना अपमान किहे, तू कैसे हमें लिया के जाबू रनिया? तू हमें जिन लियाई जा। अरे मम्मी, हम कुल भुलाई, कौनो बात ना। उठा तू, चला, हम उन्हें बुलावत है, चला दवाई आने। अरे मोरी माई हो। आवा, पैरे हल्का रहा, उतारा। ऐसे सीधे से रख जा। हाँ, तो ए, सुनत है हो? कहाँ है? तोहई तो कभो हम माने सम्मान ना देहे। का हो? चला माई के दवाई देवावा, इनका तबीयत खराब बा। कहाँ रहा तू? चल चला माई। पकड़ा। चला भैया, अरे गिरे दिन पे तोहई सब आज याद किया है। समझावत रहे, समझत ना रहू तब। अरे भाई, हाँ। चला। चल माई। आराम से चला, मम्मी लगे ना। अरे बहनी, तोहई तो कभो हम खियाल ही नहीं किहे कुछ। चल दे से। हम जानी बड़की हमार बा। अरे कुछ ना, कुल भुलाई जा। अरे हमरी माई। माई रे, तोरे अपेंडिक्स निकला बा। हाँ। अब ओकर ऑपरेशन करावे के बा। तो कहाँ मिले इतना पैसा बेटा? माई, ते टेंशन जिन ले, ओकर व्यवस्था हम कइ लेब, खाली ते सही से रहो बस। माई रे, चल सो, हम पैसा के व्यवस्था कइ के आवत है। अरे बेटवा। तुरंत। अरे सुना, सुना, सुना। का? अरे हमार अब उमर समय होइ गे बा, आ दू चार खुराक दवाई सवाई देवाई द, आराम होइ जाए रचके। हमें मरे द लाल कहाँ। अरे माई, ऐसन जिन कहो रे, ऐसन जिन कहो, नहीं तो मरी जाब भाई। तो ऐसन जिन बोल। कहाँ इतना पैसा पैबा लाल? माई, तो कर्जा हम कइ देब, टेंशन जिन, लेकिन तोर इलाज कराई हम। तू पहले पैसा के जा व्यवस्था करा और मम्मी के दवाई देवावा। हम जात हई। अरे बेटवा, आपन गोड़ जिन बान्हा ऋणी कर्जा में। टेंशन जिन ले माई, हम जात हई। ए मम्मी, तू सोवा, पानी उनी लेके आवत है, दवाई वाई देत है तो। प्रिंसिपल साहब। हाँ, हाँ। तोहरे लगे बहुत जरूरी हम काम से आए साहब। का? हमें जे 50,000 रुपया देता, हमरे महतारी के बहुत तेज तबीयत खराब हो गई, अपेंडिक्स निकल के बा। अरे तो जब उठबा तब मुँह निकार चला हुआ हमरे के यहाँ, हरदम हमरे लगे पैसा धरा बा। अरे साहेब, ऐसन जिन कहा साहेब, दे दे, नाही तो हमार महतारी मर जाए साहेब। अगली दाएं अब ले गया दी है। अरे गरीब ना देबो ना की है। गरीबे के दुख बुझा साहेब, दे दे, नाही तो मर जाए महतारी, बेमहतारी हो जाए साहेब, दे दे साहेब। देखा, पैसा वैसा मिले उले ना, हमरे हरदम पैसा थोड़ो बढ़ा बा, ऐसन मास्टर है कि नाय बा कि नाय, हरदम पैसे अरे साहेब, हमार बड़का भाई साहेब साथ छोड़ देहे बा, महतारी ई जान जा हमरे भरोसे बा, मर जाए साहेब, दे दे मोर साहेब, दे दे। जाए कब दूसर कौनो व्यवस्था करा, खेत बारी कतौ लिखू के ले ले पैसा, यहाँ पैसा वैसा ना बा। खेतवा साहेब, तब तू ही ले ले पैसवा दे दे। नाही, नाही, अब हमरे खेत वो हम न लेब, हमरे खेत बहुत बाटे, आपन कतौ से व्यवस्था करा। तब न देबे? नाही। चला ठीक बा, चला। पैसा वैसा हम ना देब। जा, अला, चला आई जवन मुँह उठाए हरदम मांगे, अगली दाएं कबे ले गए देबन की हन। अरे माई रे। हे मम्मी। का दुल्हन? हला उठा, पनिया पीला। अरे राम रे राम। हला। हे मलकिन। का बे? मास्टर साहेब के लगे गए रहे हम पैसा मांगे, पैसा व्यवस्था होई ना पास, ना देहन। अब का होई? अरे हे बेटवा, कौनो जुगाड़ बतावा। पैसा कौड़ी ना पाए ना, अब तो दवाइया खाए है, कुछ मौका होई गे बा। रहत भैया जिन परेशान हो। हे महाराज। ऋण कर्जा जिन ले। एका बेच दा। हाँ, हाँ, दे दे, 50,000 के बा, दे दे, माई के ऑपरेशन हो जाए फट से जल्दी से। काहे तोहने परेशान है? अरे आपन जिन नाश करा। नहीं माई, नहीं, तोरे जिंदगी अस बढ़े ना माई, कुछ तो ऐसे जिन बोल माई। ला, बहुत मुसीबत से बना रहा, लेकिन बेच दा, अब का होए? जात है, जात है माई, चोरारे के दे के 50,000 लेके आवत है, तुके तुरंत ले चलत है माई। अरे भैया, अब तो हम मरे वाली है। ते मरे के नाटक जिन कर माई, ते मर जिन माई। हे मम्मी, हमें लागत बा तोहर ना हमरे गहना के टेंशन हो, तनको टेंशन मत ला। तोहरे दुआ से बहुत आगे हमर लोग बड़ा बहुत गहना बनी, तनको टेंशन मत ला, बस तू खाली ठिकाई जा। माई, हम जात ही बेच के पैसा व्यवस्था करके लेके आवत है। जा मम्मी, सोए जा आराम से, अब्बे आवत हन तो तोहर दवाई वाई होए। हे मम्मी, तू आराम करा, जाए तनी देखी, तोहरे बिना कुछ बनाए नाई देई। नाही बहनी, नाही, सुना। हाँ। बेटउआ के मने कह गहनवा गुरिया जिन बेचे। आखिर हथवा धोए जाबू कुल धना से धर्मो से, हम बचब तो खुदे ही ना। तू टेंशन मत ला, तोहरे कुछ ना होई, हम कहत हई ना, तोहरे कुछ ना होई, तू एकदम अच्छे से होई जाबू। बस आवे दा उन्हें पैसा लेके खाली। नाही बहनी, जा बेटउआ के मने कह जिन बेचे। अरे नाही, गहना के टेंशन बिल्कुल मत ला, कहत हई, तू काहे बार बार सोचत हऊ? सोवा, आराम करा, बस तोहे खाली आराम के जरूरत हो। आवत हई हम कुछ कह के। एम्बुलेंस के फोनवा लगा दी, आई है तब तक कोनहु आवत रही हैं। अरे, ई तो फोनवा काहे ना लागत बा? का मलकिन, कहाँ फोन लगावत हऊ? अरे, एम्बुलेंस के फोन करत रहे, आई है पैसवा लेके। हाँ, पैसे लेके व्यवस्था होई के बाटे, एम्बुलेंस ना लेके चक्कर में जिन पड़ा, चला माई को चली जाए, चली। चला, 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 जल्दी करा। आवा। आवा हो, आवा। ए मम्मी, मम्मी, उठा, पैसा के व्यवस्था होई है, उठा। ए माई, उठ, पैसा के व्यवस्था होई के। अरे भैया। हमरे पीछे ऋण कर्ज में तू सब बंध जात है, हम जी का करब? कुछ नाहीं, कुछ नाहीं बनत है। चला, गोड़ नीचे करा, चला जल्दी से। अच्छा, रुका, रुका, रुका। हाँ। हाँ, हाँ, चलत है। आय। अरे राम रे राम। माई रे, तोसे बढ़ के पैसा रुपया गहना ना बा, तैं रहबी त कुल होए। हाँ। तोहर देहिया बान उठे लाल, कहाँ से तू देबा? अरे माई, टेंशन जिन ले। चल, चल माई, चल। अरे बेटवा, अब तो ऑपरेशन कराई दिहे, हमें तो आराम मिल गया, लेकिन बेटवा अब तो कर्जा में बन गया, अब का होए? माई, तैं ठिकाई जाबी, तोसे बढ़ के ऋण कर्जा ना बा, फिर गहना गुरिया होए, फिर पैसा कौड़ी होए, लेकिन अगर तैं चली जाती, फिर माई दूसर ना मिलतीन माई, तैं ऐसे जिन बोल। इतना तू काहे सोचा, तू बस तू खाली अच्छे से रहा बस। अच्छे से खाओ, अच्छे से नहाओ, अच्छे से रहो, तो सब कुछ होए। तैं न रहबी दुनिया में कुछ न होए। माई से बड़ा कुछ ना होत। हमन लोग को कुछ चाहबो ना करी, बस तू ही हमन लोग के साथ ही रहा बस। बड़का भैया ये देखत है, कैसे तोर संग छोड़ देहेन। तू चला, बड़का भैया के कमी मत दा, चला। बैठा। बैठत है दुलहिन, तोहे बहुत तोहर सांसत केहे है हम, बहुत गलत तोहरे साथे केहे है। तू बैठा, हम पहले पानी लेके आवत है। बैठा। पानी लेके आओ मालकिन, तनी देर दवाई खाई ले। बैठा, हमार गलती माफ किहू तू, जवन हम गलती तोहरे साथे केहे है। तनको गलती ना बा। घरे में नाय रहे देत रहे, तोहर सब छुआ छिड़का नाय खात रहे। चल माई, जवन भय भय, कौनो बात ना हो। भूला एक दाईं अगर घरे चला आवे तो उसे कोई बिसरा ना कही जात माई, टेंशन जिन ले। हाँ लाल, हम बहुत अपने आप के पश्चाताप करत हई। कुछ ना, कुछ ना, बस खाली आशीर्वाद वा दे दा, अबहिन तक नाई दिए हो। दे माता आशीर्वाद। खुश रहा रनिया। अच्छे से रही माता। तोहर लोग के जोड़ी बने रहे, बाल बच्चा परिवार तोहर सब सुखी रहे, खुश रहे, तोहर सब लंबी आयु बढ़े। हाँ। दुलहिन, जैसे तू शहर वाली रहू वैसे, लेकिन देश वाला कुल काम सीख लेहे रहू, बहुत निक काम करत रहू, लेकिन तोहे हम फिहियावत रहे यही बिना कि तू हट जा यहीं से, तू हट जा यहीं से। अरे अम्मा, हम कुल बात भुलाइए, तू तनको मत सोचा, हमें कौनो दिक्कत ना हो। गलती हमार माफ कहू दुलहिन। अरे नाही, माफी मत मांगा मम्मी, हमन लोग के बिल्कुल माफ करू, हमन लोग जौन गलती कसूर करे होई। अरे दुलहिन, जेके हम हित समझत रहे, उ हमें आज ना मौके पे काम किहेस। तोहे ना हम कबहूँ हित समझे, तोहे से हरदम दुश्मनाया ही समझत रहे, लेकिन तोहे हमरे मौके पे काम दूरा नहीं। माई, जिन रो, जिन रो। रोवा मत, तोहार ऑपरेशन भय बा, आराम करा तू, हम पानी लावत हई। टूट गए माई, जाए दे। सोवा, सोवाए दे मम्मी। सोवाए दे। दे, एक गिलास पानी ले आवा।